खाली बस ओलरे से जवन मजा बाटइ, हाँ, उ काम धंधा केहे मजा थोरउ बाटइ है। गाय बान्ही घामे में, गाय घामे में बान्ही बा, अब भतार कमाई सोवत अहीं, खटिया तोरत हई, हैं? तोरा खटिया खूब, तोरा खटिया। हम कबहूँ दुलहिन बलहिन नाय रहे, हम केहू क पतोह नाय रहे, आज तू बड़ी पतोह भई हऊ है, हैं? एतना ये अंगरा दरे हईन, हे भगवान, हे नीम देवता, बेल देवता, तू सुनत ह, जेतना ये अंगरा दरत हईन, एक्कउ बात भुलात जिन जाया, हैं? बुढ़ाई ही बा बेटउआ ना, बा बेटउआ कृष्णवा, बुढ़ैया इनकर अच्छे से बनाए, घबराए जिन, आवे पतोहिया पहिले त, आवे पतोहिया, बहुत अंगरा दरे हईन, खाली हमरे सोझे, खाली हमरे सोझे, खाली हम्मे सतावत ह, सताइ ले देश क माई, देखा केतना सतावत ह, सताइ ले। आ जब तक जियत है तब तक सताइ ले, लेकिन ऐसे हम सहजे तोहे छोड़े न देब, घबरा जिन, कि तोहे हम सहजे छोड़ देबै, तू चाहे जवन चाहबू तवन करबू ना। बड़ा सीख पढ़ के आई हो, सीखा पढ़ा, हमहू सीख पढ़ के, हमहू उड़ीबाज रहे अपने नैहरे के, ऐसन थोड़ा रहे, आए, आए, आए हम सह सुन के हमरा उ बूढ़ा रहीन, बहुत कुछ कहत रहीन, बहुत कुछ सह सुनत रहे, हम कभौ आधा जवाब हम अपने बूढ़ा के नाय दिहे कि हाँ, आधे अखरे कभौ जवाब देई, हैं? बूढ़ा हमार आधी रात, ए भतार क माई चिल्लात रहत हिन, जब देखा तब बे, बे, हैं? अबे सोई हईन, बान्ही रहा उहीं, बान्ही रहा, सोई हईन, भाई, खटिया टूटत बाटइ, खटिया टूटत बाटइ है। का करी हम? हमहीं कुल चली खेते उबारी करी, घरे करी। अरे मोरी माई। का रे छोटकी? का बहिन? अरे मोरी माई। गोड़ धरत हई बहिन। जिया निके रहा, बड़की बहिन। सुतारे से रहा। बड़की बहिन, बड़ा दिन बाद आऊ है। का करी, हे देख। छोटकी, अब हाथ गोड़ इतना कम, जौन है चले लिया की। का करबू? ना कर पाई। हिम्मत त हमार सभी के नाय परत, तोहर ते अब गई गवान बाटइ है। हाँ, के का बड़ी मार चिल्लात है। ये बहिन, के का मार कही, के का कम कही, हैं? का पतोहू की है परमान हौ कि 8 बजे ला सोवई, हैं? नाही त नाही। ऐसा 8 बजे ला टंगरा पसार के सोवत है, हमार खून खौलत है, जानू, हैं? ये देख। बोले बहुत नेवर लागत हो तो बोलत ही, कहत ही। हमार सुन। हैं? नैहरे में उहै। भाई, अब भाई बाप का कह देहन माई बहिन, अपन 8 बजे त राखे रही होतिन उनकर माई, वहीं राखे रही होतिन, अंडा की नाई सेवतिन, कवन जरूरत रहा बिटिया बियाह के, हैं? भाई, अगर केहे होती ते आज यहीं आई 8 बजे थोड़ा सोती। हे बहिन, सोवई, सोवई, लेकिन हम सोवई ना देबई, हैं? 2 दिन, 4 दिन, 1 महीना, 2 महीना, 4 महीना हम बर्दाश्त करब, जिंदगी भर हम एकर ई बर्दाश्त ना करब, बात बा छोटकी। ताला क चाभी केहर कोहर फेंक उठा चाभी, एका बटोरने में फेंक दीन है। ई नाय समझ में आवत कि एका कायदे सरे हो बनाई के धाई देई, मार ही माटी कूटी भर के घुरकुच के धाई दीहिन है। अब हाँ कहे बहुत नेवर लागत है, कुतो अम्मा बोलत हिन, ना बोलब भैया, हम जैसे मन जैसे करा, बनौबू बिगड़बू तो आपन का हमार, हाँ, जय दिने बाई हम तय दिने तोहर सभे बनौते ही है, आ ना बनाबू ना चेतबू तो जिन चेता जिन बनावे, उ फर पर आई जा, ढेर का बोलाबो कहबो एक नेवरा ले आगत है कि अरे हो ढेर का कहत खराबई होत है, कुतो बुढ़िया बोलत है, ना है बोलब हम। एकर चाभी हेरवाए दिहिन है। अब बताओ, अब कैसे लगाई जाए कतौ घरे दुआरे मुहारे में? हे अम्मा रे। का भा? एक बात कही? हाँ। अच्छा बताओ, वो हमका ना देखा, प्याज काटत रहे है। अब आज सुबेरे से उठे, घरे में का काम धंधा कुल कैली है, झाड़ू बहाड़ू लगाए, बर्तन सर्तन माजे। हाँ। अब खाना वाना बनावे में तो टाइम लगी। हाँ। दाल, चावल, सब्जी, रोटी, भाजी, इतना खाना बनावे में टाइम लगे कि ना लगे? काहे ना, ये तो टाइम लगबे करे जब आई ना, हमका एक लात मारे ना जानू। हाँ। एक लात मारे ना, और काल तन हमका गरियावत हन, डांटत हन, बिगड़त हन, कहत हमका तुरंत खाना दे, तत्काल में खाना हमका तुरंत दे, नहीं तो बसवा लेके तोका मारा। आ ई बतावा, हमका कलूटी, कलूटी कहत हन, कलूटी, कलूटी कहत हन, इतना ताना, इतना मेहना मारत हन। का कही जाए द दुलहिन, अबे लड़िके हौ, धीरे धीरे समझत समझत सुधर जाए। गाँव पुर का सब देखत त हंसत, कहत अपने मेहरारू के इतना अत्याचार करत, इतना जरत, ऐसे वैसे अच्छा ना लगत। हमहू अपने घरे से ना, मतलब अपने नैहरे से सपना सजाए रहे, हाँ। हमहू जाई, हाई वाला साड़ी अपने उनसे खरीदवाई, हमरो बहुत शौक रहा। अम्मा तू तो मानत हऊ, पर जानत हऊ, आदमी अगर मेहरारू के मानत ही ना, समझा ओकर ससुराल एकदम अथुआ रहत, तू समझ सकत हो। एक चला ये दुलहिन ना, अबे मानत हैं, धीरे धीरे माने लगी। अरे अम्मा, 7 महीना हो गल, 7 महीना से तो जरते बाटन, कब मानी? जाए त दुलहिन, काहे ना मानही, धीरे धीरे माने लगी। जानू, हे देखा, अबे लड़िके तोहऊ हऊ, लड़िके उहऊ है। ए बड़की दीदी, कवन कहानी तोहसे बताई जानू बहिनी, वो रात ना अब हमार कहानी बताए से। ये देख, सुन हमार बात, रोए गाए कुछ ना बाय, त तोर मनसेधू खुदइ जियता, तइ का परेशान भई है? कह दे अपन अपन फरके बनाए बनाए खाए। का कही, हैं? ई ना, अच्छा बहिन बतावा, हम गलत बोली त कहा, हैं? गलत तो निके नेवरे बदे, हैं? हे देख, तोसे बताए थे, हमार पतोह जब से यही जान ले, अब त हाथ गोड़ कम काम करे ले। हाँ, हाँ। पतोह हमार यही जान ली, सज्जई काम बाहर भीतर, गोरू बछरू, गोबर पानी, हौदी, कोयर, काटा पाला, ऐसन कवन काम होई न करे बहिनी। छोटकी, यह बताई तोहसे, करबौ करत साझे हमार गोड़ौ एक पौआ करुक तेल गरमाए गरमाए मीजत है, जान ले। हमरे त के फुटही आँखी ना देखवइया बहिनी, तू कहत हऊ मीजे दबावई, हैं? गाय चिल्लात बा खूंटा पे, हकंडा पीटत, आ इहाँ खटिया टूटत बा ओलरे ओलरे। तो हाँ, हैं? रानी, कौनो तोहार लड़के पियत हन, हैं? तोहक बेच बाच के बाहर कइ देक चाहे। लड़का त ना पियत हन। बहिनी कतौ गहकी बता, तू तो बेच देइत हम। अब बेचे, हैं? का बहिनी बेच दे, अब त दहिजरन हो, मोदिया एगुया भगवती धरे जवन कइ देहे हैं, कहो गाय बछवा छोड़ छोड़ सबकर खाए चरे। अब तक केहू लेवहुन चाहता, केहू लेवहन चाहता, पैसा देवे बहिनी तब न लेइहैं रे। का करी बताओ गाय, अब हम कहा कि दूध माठा होइ जाए, बिया जाए त, हैं? अब बतावा, जब खाए पिए ना बहिनी त एक घोंट दे, हैं? हाँ, उहे लेकिन इतना सोचत हौ ई, कहाँ जात रहू ई? जात रहे तनकी भनाई कोरी, भनाई का कवन बिया हौ बहिनी? ये बियवा जवन है, हाँ। हमरे पड़ोसिन ले आए रही हैं। अच्छा। त भनाई के यहाँ शायद उनके दुकानिया मिलत है। हाँ, हाँ। तो कही है देखा ले, हमरे पढ़े जावत ना बेटवा हमार परदेस बा, कहे अपन लिया के मने से करवा के नवाज दी। हाँ। बढ़िया बहिनी लाई। कवन बा पढ़ लेबी तैं? हे मोर बहिन, हमरे नाय समझ, तहु नाय हमरे, पढ़े है हमरे का? बस के बाहर बाटे। ए देख, हैं? हमारे जमाने में हमार बाप इतना हमका पढ़ाई लिखाए बाटे नाई है। यहाँ का गालबाजी करत हऊ, देख ला। और भैंसिया गैया चिल्लात तब नाई कहत हऊ। का देख ला। तोर पतोहिया यार। हाँ, देखत नाई हऊ, हैं? ए हमार सासु हईन, हमें शिक्षा देवई आई हैं। ए बिटिया, हैं? हमारा भी एठ पतोह, पतोह हई, एठे नोखे पतोह नाई बाटू। इहे तो सीख के आई हऊ ससुरे से। हमारे गोड़न तनको माटी लागे ना। हमार तोहार बीत बिताई गई, हैं? हाँ। अब भाई हम तर नाई, नाई तोहार बात गोड़ धारी थी। आज के चौतरा चढ़ के बैठी हैं। आए, हमार माई नाई है, बूढ़ा नाई है। लाज लागे चाहे। सबसे बड़की हम ही रहे। कभऊ आज तक के हमरे कपारे पे चढ़ के बैठा ना। काकी, तू कपारे के बात करत हो, हम तो सही में तोरे कपारे कुर्सी लगा ले, लेकिन एक्के शर्त बा, एक्के बात बा। अरे तू बताए दे, शर्तिया सुनी नहीं तोहार करता बाबा। शर्तिया ना, बतिया बताए बताए कहाँ दे तू? बताए दे। अपने पतोही ना देख, तू चली आहो हमरे साथ में। हमार पतोह यस क्यों न सोना के गौर पूजे रहे तौन पाई। सोने के गौर पूजे ना भाई, मोटकी रोटी दिए रही, नून दिए रही, खात रहो, रो रो छते पर से देख। तोहरे के नाई बाजत नाई, मोटकी दे, हैं? चाहे पतरकी दे, लेकिन टाइम से दे दे, खाई ले, त आटा तब का लुकवा गारत हो इतना मोटका मोटका। ए जात ही तोहर आँस पोछा, तोहर हँसुआ पोछा ये जात ही। हैं? इनका बूढ़ा जाइए, उनके पतोही ना करे लागब ना तोहरे अरे, आँखी का ही आंसू ना गिरी। अरे, चला बस करा, उतना हमसे छांटा करा अंग्रेजी, तो चली जाए, जानो? आई हो। तोहरी नाई, कौ, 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 कौ लड़त नाई। नाही, तहार आरती करत संझा सुबेरे। हमारे पे। भगवान हमारे एस पतोह दुनिया के दिहा, एस सोना, एस पतोह। हम तो कहत ही, हे बेल महाराज, हमरे जैसन पतोह केहू के सपना में जिन दिहा, छछुन्नर छुछ माछर। हैं? अगर भगवान ना दे ना तो खाए भी तो मर जाओ। अरे चल, चल, चल। हाँ, हाँ। कुल बाबूजी कमाई ना, भतरा हमरो कमा दे। इनकर भतरा कमाता। ए भतरा अचरे गठिया के लई आए रही। बड़ा भतरा वाली भाई नहीं। बता रहा हूँ, दुख तक कुछ यार। नाही, हमार का हो? पैदा किए बा। पाले पोसे जिया, 9 महीना लाइक ढोए, जो अनगीले से झूरे के है सा। अगर इतने करवावे के त का करे, बियाह कर दे, लइका हाँ, देख ला, देख ला, दुनिया, देख ला। बिटिया के पैदा करत है ना, केहू कपारे बोझा ना लाद के धरत, केहू न केहू कतौ न कतौ बियाहत है। हैं? नाही, इनकर तो हम कहाँ अपने भतारे के मना कर, कबहिन तो कुल कमाई ले थे, 10 साल हो गया हमरे बियाह के, कुल देख ले, अले होतिन तो इहे कहतिन हमसे। अरे देख ले। होतिन तो झुमका बनवाउतिन, देख ला पतियावा पहिने है। ए भतार कमाई जराथिन हमार आँख काने में का हमरे नेकुरा में का देख के जरत इनके धुआं फूटत, इनके जमाई भतारे कमाई हम पर आए, हमार लड़का खेलावत, हमार कलकत्ता में गदेला खेलावत बा, आई हाई लइके हमसे बतात हमार भतार कमात है, आए? धीरे बोल, अच्छी। हम धीरे ना बोलब, हम पदे पर रहित, हम अनपदे पर ना रहित, इतना महंगा सोना भाई बाटे, तोहरे भतार गदेला नाई खेलात, हमरो भतार जाए वो लड़किया नाई खेलावत, ठीक बा, गदेला गदेला करे हो, उहू कमैया ला। जवन तय कहत है, कुतो, अपने किरिया तो तो बहिनी, अकेले तोहार से भतारे के बनवाए झगड़ा हम कौने देखा था हो? हमका बिया मिले के ना मिले, हे भगवान, कहा बहिन, कहा था कि तो बेटवा किरिया खाए जा, जानू? हाँ। कहा था बेटवा भतारे किरिया खाए जा, हैं? काहे झूठ बोला था? ओहे, लाइक, तोर बा ना, वो किरिया खो, वो किरिया खो। खाते हम झूठ नाहीं बोलत, हम तो एक ना झुलावत नाहीं तीसरे दिन। तू सहे बहिनी यही लड़ा। ऐसा झुलावत, ऐसा झुलावत। भगवान हमें पता। अब हे देख, हे देख। हमार घर बिगाड़े, अरे हट रे। तू ही कूचक मन कहा था, का है? देश कमाई, यही आई के, हाँ, यही आई के हमसे खजिन करे। समझू? तोहरे दुआरे आई है, बनवाए हूँ, तोहार बाप ने बा, हाँ? ऐसा जरा जा तू। बैठ के बिटिया तोहरे दुआरे के आए रे। गए रही। भतार के गाड़ा। आओ हमरे दुआरे, हाँ। तै न होबे, तै न होबे रे, तै न होबे रे, तै न होबे, तै अरे हे रे, लजिया सर। हाँ। अरे मोरे राम हो। अरे मोर बहिन, हे बहिनी तू चली जा, एक जानू, एक कुकुर हौ। ए, इनकर हम, इनकर, हे देख, तोहरे, जब तक तोर भाई बाप न चबाब, तब तक हमरे हाँ, हाँ, हाँ। अपन भाई भतार चबाई गए, बाप चबाब, हाँ। तोर भाई बाप चबाब। हाँ? अबे, हे, चरत हमारे तोहरे मन के होत बाटे। खाब रे तोहरा। हमारे मन के नाहीं होत। चढ़ा लात मारा ई आए में। अरे मरे राम हो। ए रे, काहे के मारत हे भगवान हो। छोटकी ही भी ना बुलाए है हमें। अरे बहिन उठा। आई, अब हमारा माई ना। उठा बहिनी। हमें ही भी ना बुलाए रहे। उठा बहिन, उठा। उ कुकुर ही हवाई, कुकुर ही हवाई। उठा बहिन। यही बिदा आए है हमरे लगा भुकावे बिदा हमें। भुकावत ना यही, भुकावत ना यही, हम भुकवाओ जी, जितना माई कहा तो उतना कर। कुछ न करा, हम माई लाइक बात बहुत माने, तोहरो बहुत माने। हमें नैहरे जाए के बा, जाए, हमार छोट भौजाई बा, इतना दिन बाद भगवान ओकर गोद सोद भरे हन, हमें जाए के बा बस। तो हमार जियरा खो जी। हम तोहार जियरा काहे खाई? हाँ। हाँ। अपने मन के करबी? हाँ, हम अपने मन के करब। अच्छा। हमेशा तोहार माई तो कहे हैं। हाँ, तो अपने मन के करबी, फिर लौट के आऊ जिन। हाँ, तो ठीक बा, हमें ससुर के जरूरतो ना, आग लग जाए ससुर में। देखी, कई दिन सार खियावत है। गलत वर्ड तो मत बोला ना, झोटा उखाड़ ले। कई दिन खियावत है। हाँ, तमीज से बोला। डॉक्टर एक भीख मांगे वाला ससुर दलिद्र, ओकरे बाद आए हैं। के मांगल उ तब पता चलत बा, नून बा त मरचा नाहीं, मरचा बा त नून नाहीं। बिना नून मरचा के तू खात हुए इतना दिन से की? खात तो हइये का, तो कही तबे सब जाने का। 8 साल, 10 साल से परी हो बिना नूने मरचा के। का चाहत है, चली जाई ना पड़ी? न पड़ी ना, तब का, तब वैसे रहो ना। रहो तो का, लड़किया होई गवा तब तो का हम यहाँ नहीं दे दी, भजाई दी। दे ना दे, का मिले तबे जाई का? आ तहार बहिनिया, तहार बहिनिया ना आवत हिन तो का दे देत ह? हम दे कौन हम यानी दे देत ह, कौन महल अटारी दे देत ह? दे दे तो खाई जाबू हमके जीते खाई जाबू। कहा बहिनियन से धीरे धीरे ऐंठ लेत ह, आया। बहिनियन से ई दे दे, ऊ दे दे, बहिनी ई कह दे, ऊ कह, नहु ऐसे फुकावे लायक है, जौन एक भैवा भौजाई एक सुनत हन। हमार तो केहू जनी ना सुनतीन, अच्छी करत हिन। हम वैसे कहबे ना करित केहू से। जान। तोसे कहे त वैसे छुछमाछा रहे, तोसे कहे का कहे? हम दे वाली, हम ले वाली ना है, ठीक बा? कपार न नोच लेबू। हाँ, कपार न नोच लेबू। जा, हट के चला जा, हम जाम नहीं रे भाई, भाई। जाबू तो गोड़वा तोड़ देबो, इतना बताई देता है। हाँ, जा तू, जा हमार गोड़वा तोड़बा ना, तोड़ लिया, हम जाब लेकिन। जा। कहे ऐसे भी अपने मन के बात अबहिन तक ना रहे, अपने मन के, अब मन के होई के रही के देखाई, जौन करे होई कइ लिहा, ठीक बा? अहे, नैहरे जाए बिदा हमें रोकत हन, रोक ला, देखी त माई पूता का उखाड़ लेत हा। जाब तो जाब, चाहे जवन होई, हमार घर बा, हम अपने घरे जाबे। बढ़िया हइन, बुढ़ना गए न तुरंते बेटवा के भर दीन है, एक चूड़ी कस दीन है, कस के चली आइन है। अरे, इतने बेटवा रखे के शौक रहा त काहे रख लियो तू? बियाह का करे कइ दू? अपना ही लगे रख लियो तू, अपन बेटवा भी रहा, तू भी रहा, तू बियाह का करे कइ दू? नदी गड़ुआ है हमसे बाजे, जात है झोला ओला पैक कर, हमेशा के लिए जाब। जा एन चाहत है ना तलाक, तलाक करवाए दे बुढ़िया हमार, हम तबो खुश रहब। आवे है, बैठी है, जवन कहे खोई ये कहा, का आड़े मत बता। अरे नागिन के कनवाई तुली है हऊ। हाँ, राड़ो नहीं तो नागिन के। जान, हाँ? हाँ, गर है कहे है। गर है कहा है? हाँ। हमें कहा तही बुढ़िया राड़वा। हम इनका राड़ देखाता ही, हमका बुढ़िया राड़वा गरियावता ही, हैं? तनी कह तो तमीज से रहा करें, तनी सहूर सीख लें। तो जाए उनका गोड़ तोड़ब। इहे कुल नैहरवा में होत है। अब उनकर गोड़ टूटे और कुछ ना है। अरे बेटवा, जब तू इहउ करता तब हमार करेजा जुड़ात है। हाँ, हैं? हाँ, भर दा, भर दे, तू काहे ना गोड़ तू तोड़बा। देख ला। बिगाड़ू लइके अपने माई के रहा, हम जात ही, हमें भाड़ा चाहे, पैसा दा। अब है लागब लतियावही, बताए देत हमें लतिया हाथ उठाए देबा ना, तो हम तोहार बत्तीसवा जितना बा कुल अंदर करवाए तो अपने मन के करबी? हाँ, हम अपने मन के कर, पैसा दा, हमें भाड़ा जाए। पैसा ना है तो ओका जहर दे के मार दिया रब हम। मोबाइल बेच देब हम। मोबाइलिया बेच देबे, तोहार बाप देहे है ने का? हट जाओ, हमारे ऊपर हाथ जिन लगाओ। अरे, तू माई हौ, कसाई हौ, अपने बेटा का घर बसत ना देख सकत हौ। तू खुद तू पतोह हौ कि छछोन्नर या कुलछनी तू खुद या तू हमार सवत बने चाहत हौ, सवत। करे उल्टा सीधा बोलबी तब देख ला, देख ला। बोला। हाँ, बोला। अरे बाप रे बाप, ये सिखाए हमारे यस रहा, हैं? ऐसन भतार मिला बा, अरे माई। हमारे यस रहा कि ठेकान लगन बैरी के दिया बिन तू, जानू? दिया ना हो, दिया होत है, तू का होबू, कब तक दिया बीने होबू। एकर माई ये सिखाए बा। तहार माई उफर के मड़ई चली जाए, सिखाए हैं। आ तोहार माई उफर के मड़ई चले जाए, आय? भैया भगवान करे आजे का आजे मर जाए। देखत हौ ना? तोर भाई बाप अब बोर हो गया। हमरे बाप के लगे जो, ई ना, हाँ नहीं। देखत है माई, देख, देख। आ, ई है कुल के है भाई, जात हैं त जाए, आय? लेकिन हमरे घरे अइहीं जिन, समझाए दी। भड़वा दे दिया, भड़वा दे दिया, भड़वा? भड़वा दे दिया, हाँ। मार के कपड़ा पे फोड़ दे। माइक मार दे, ताकि कपड़वा फाट जाए। जौन बैठी है ना माई सवार। तोके कवन सुकून मिल जाए रे? अरे, हाँ? फरसावा ततवा ले, एका तोड़ब, ये तोड़ब हम। अगर तू मर जाबू बूढ़ा ना, पूरा राज आई, आई राज, लंका, तै, लंका, हाँ, महल तै, कुल हमारे। तै अपने माई के बोलाए दे, हमरे बुढ़ऊ ला नेवासा बैठ जाई, बोलाए दे। हाँ, जो, का करे, अपने जो। माई के बोलाए दे, बूढ़ा, हैं? बुढ़ऊ नदी गढ़, हाँ। कोई उफर के मड़ई चला जाए, उनको सुत्ते रही होई जाए। अरे दादा रे दादा। हले, जस करनी तस भरनी। आय, हम तो इहै कहा, जस करनी तस भरनी। हाँ, जा। हाँ। हे भगवान, हे सूर्य नारायण, तू देखा था, तू समझा। हाँ। हाँ, और तू ना हम तो कहत हई, ए। माइक लेके रहा, अब जात है, ठीक बा? हाँ, जे, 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 तोरे जैसे कुकुर की जरूरत ना, जे, जे, हाँ, जे। हम तोरे जैसे कुकुर की जरूरत ना। जे, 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 कुकुर के रे, जे, जे। हाँ, कुकुर कहीं। हम तो कहत हई, हे जामुन देवता। तै रोइबी, तै जात है नहीं रे घमंड कह के। नहीं रे, घमंड कइके जात है। जात है, जे, जे, जात है, जे देखी सारे कई रोटी खियावत है। भीख मांगा कतौ के। ओहे लकड़ी बीनत छेड़ चरावत है। अरे, जात गोबर, खेते, खेते गोबर। खेते, खेते गोबर बीने जा। बिनबई करे, सो करता वो बिनबई करे। ऐसे बीने, ऐसे बीने। भगवान हमरे नैहर वाले भगवान की माई। हाँ, भगवान क माई आई है, भगवान क निहोरा करे। सारू का करे? हाँ? तै का करत है सार? हाँ। भिखमंगा कहबा ना, जबनिया खींच ले। ऐसे कहो बेटवा, कहो, खेते, खेते गोबर बिनवावत। हाँ, बिनवावे के। का गरा बैंड बाजे सहनाई लइके। हाँ, सोचत रहे हैं कि अरे हम बिनवावत रहन माई गोबर। अरे बेटवा, हम जाने होए कि गोबर बिननी हौ ना, त हम इहाँ लात न लागै देइत न कर। अरे, त हम जाने तोने ऐसन है ना, त इहाँ हम डेउड़ी न डाके, लात न रखे तोहरे घर में, मरतक के घर में, समझी? का करे आए, जिंदे के घर में गए होते, जहाँ कुल जिंदा रहन, वहीं गए होते पुतवा काटन की, हाँ, हाँ? तो सोचत रही है ना, आए रहे तो वही दिन तो हम बाल दियो, तो जहर दे दियो, तो मर अरे राम हो राम, अरे राम हो राम। अब चली, अब लतिया के भगाओ। तू नदी गाड़ू खाली अपने मइये जगह शेर बन सकत नहीं। और तू हमें मरबा ना तो हम टंगिया से काट ना। इनकर सुना, माई कहे सुनबा, इनकर सुना, हाँ? अरे सुनावे वाली रखे हो तू, काकर बियाह कइ दू? अरे हम ना जानत रहे, त इतनी कुलच्छनी आउबे। लात खा के आए। अब देख ले, तमीज से बोला, तय, तय मत करो। अच्छा, अच्छा। तू कहा जरूर बता। हाँ, नहीं, देवी जी कही तो है ना। हाँ, देवी जी इज्जत से बोला, मेहरारू है। अच्छा, अच्छा, मैडम जी, मैडम जी, मैडम जी। मैडम जी अपने माई बोला ना, बिगाड़ू, हमें मत बोला। अच्छा। हमें मत बोला। अच्छा। अगर हाथ उठा दिया तो हम तोड़ डाल। हाँ, हाँ। अरे बापा रे। अरे माई मन के हो ना, ला ई बुढ़िया। राम हो, अरे बापा रे। ले ना बिगाड़े, ले, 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 ले ना बिगाड़े, ले, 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 ले। जा, तोहार ठेकान का। जा बुढ़ापन के मारत हऊ ना, अफर परबू तू। जामुन देवता जैसे सतावत है, ऐसा जाए ठेकान न लागे इनका नैहरे में। जाइए रु, रु, रु करत के फेर आवे। जैसे जाए वैसे छछाता जाए, भभाता आवे। तब हमार करेजा जुड़ाए जामुन देवता। अरे राम। हे देख, छोटकी रे, का भाई? रोजीन हमहू शायद अपने सास के ऐसे कह रहे, पाउब न। सही कहू बहिनी। हाँ। पुराने कहे के दाई के परैया माई के धरी रहत। जैसे करबे वैसे पाइबे ना, जैसे कहे है सास के साथे वैसे पाए है। सही कहू बहिनी। हाँ। ये बात तो अब कहीं न जाए। कहू। ये जान ले। ए बहिनी, ना। छोटकी, हम जाता ही, अब चलब। जाने, हम जाता ही अपने घरे में बहिनी। जात रहे बहिनी, पानी ना आवे भैंसिया के। देखा था, हम कहा बहिन बैठी हैं, पियर पियर देखत रहुए, चली आए। हाँ, केहू चली आओ। जा, जात है बहिनी ना, वहाँ जा। बोले लागे। जा, जा। जा रही ख्याल केहू। ओका कदुइया बताबो, कम करे, अब खियाओ। ठीक बा बहिनी, बेटउआ हमार हुआ दहिजरा का चोदा जवन बा। अरे राम। बेटउआ तो उनके बाप को कह हे दे। का बहिन? करना। हाँ। ओरिजिनल की आइसक्रीमिया बंद कर दी। ठीक बहिन, ठीक बा, ठीक बा। हाँ, ओका अब ना, अब जवन घर घंटी का आटा खियावत ही, ओका अब भेजा कर आटा पिसा बिना मोटकी खाए तब ठीक बा। महीन की रोटी खाए खाए पगलाए गई एकदम। अरे माई हो, अरे राम राम, हे दीनानाथ।